बनवारी जी, या बनवारी जी, यह जियरा कहत बाटे तोहार मार के पचमंडा फोर दी फोर। लाए बाटिन, हम तो सोचत रहन इनके घरे जाब महारानी बनब महारानी, लेकिन नौकरानी, नौकरानी से बदतर हमार जिंदगी होई गए बाटे नौकरानी। मने बप्पा रे बप्पा, दादा रे दादा, सब बैठ के बिरयानी दाबत बाटिन। आ हम यक्का जबान नहीं पूछिन, यक्का जबान कि हमहू खाई ली। पूछो न बुढ़वा पूछिस, न हई जन बुढ़िया ही चश्महिया भतारी काटी, यह नहीं पूछे गई कि खाई ली हमहू। नौकरानी होई, नौकरानी के पूछे जात बाटे? इन्हन के पास न दिल बाटे न दिमाग। इन्हरे ना हैवान हुअत रहिन हैवान, इंसान नहीं हुअत रहिन। दादा रे दादा, मने यहीं बैठाए के हमें बर्तन मजवावत हईन, खात हईन, नाई जानत हईन कि मनइये होई हमहू, हमरे नाई लालच लागत है देखी के। हाँ? करिया मोटकी पतोहिया त जतना सबसे प्यार करत है, वसे कई गुना ज्यादा यह खनवा में प्यार डाल दियत है, खनवा में, कि खाओ उंगरी के संघरी संघरी अपन हाथ गोड़ कुल खाई जाओ कुल। वैसे सही बताई बहिनी, त खनवा त नीके बना बाटे, मोटकी पतोहिया बिरयानिया त नीके बनाए बाटी, लेकिन यनिके तारीफी आज कई दी, आज कई दी यनिके तारीफी, फिर ओके बाद देखा जाई, काहे कि बुढ़वा के दिला जीते के बाटे, बुढ़वा के अपने बस में किहा बाटी मोटका नाऊ, बुढ़वा के अपने ओर कई लेबे, तब इन्हें सबक सिखाईब। सही रे मोटकी पतोहिया, सही, तोर बाबूजी ठीक कहत बाटिन, बड़ा नीक बिरयानी बनाए बाटे, बड़ा नीक, यतना नीक लागत है, यतना नीक लागत है कि का बताई रे पतोहिया। अरे दादा रे दादा, बुढ़ंडव, बुढ़ंडव रंग बदलू, पलट गई, पलट गई, बिरयानी का चाटक पाई गई, चटोरा दलिद्दरिनिया, पलट गई, मोटकी गोर से बोले लागी, यनहु पलटू बाटी पलटू, यनसे तो कौनो मेले जोल ना रखा है। हाँ? कहा ललका जीजी, ई बुढ़िया का होई गए दादा? सूरज पूरब से निकरे के बजाय पश्चिम से निकल गए। हमें तो यकीन नहीं हुआ था, यहाँ आज पहली बार बड़की जीजी खाना के तारीफ ही करे बाटी। अरे बहिनी, जैसे तू अचंभित होई गई, वैसे हमहू अचंभित होई गए बाटेन। अरे बड़की जीजी के नाई देखती मुहा उहा बाई लिहा बाटी। या बहिनी, हमहू के नाई लागत ई बुढ़िया का होई गए, आज हमरन के तारीफी, आज बड़की जीजी के तारीफी, तारीफी पे तारीफी। लागत बाटे दाल में कुछ काला जरूर बाटे। नाही ललका जीजी नाही, जब बुढ़िया तारीफी पे तारीफी करत बाटी ना, तो दाल में कुछ काला नाही रहत है, बल्कि पूरा दलिया करिया रहत ही। का भा रे मोटकी पतोहिया, का भय? काहे मुँहा बाई लिहा बाटे? अरे मुँह बउनाव, बंद कइला मुँहा, बंद कइला, नाई जानत नाई बाटिउ। माछी घुसरी अबे तोहरे मुँह मा। राम, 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 राम। बप्पा रे बप्पा। ई का सुन लिहन बहिनी, का सुन लिहन? कहूँ बहिर त नाई होई गएन, हमार कनवा बाजत त नाई बाटे। बूढ़ा आज हमार तारीफी किही, कौने की तय किही? कौनो फायदा लगावे के बाटे या कौनो गरज घुसकावे के बाटे? ए बहिनी लोग, भैया लोग, देखत बाटे हमरे बुढ़िया चाल, देखत बाटे, पता नाई कौन बात पड़ा, अब हमें ये तारीफी पे तारीफी करत हई। ये बहिनी लोग, भैया लोग, आप सब चैनल का सब्सक्राइब कर दियो, वीडियो को लाइक कर दियो, अब वीडियो नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करो। बाड़ में यार बिरयानी खात बाटे, लेकिन यक्का जबान नाई पूछिन कि नइकनी तहूँ इंसान हो, शैतान थोड़ी ना हो कि तोरे भूख प्यास नाई लागत है, तहूँ खइले खाए। यक्का बहिनी लोग, भैया लोग, बिरयानी हमें बड़ा नीक लागत है, और ऊपर से ही हमें ललचुआए ललचुआए कुल के कुल मिले खात हईन। कौनो के मुँह से नाई बात निकरा कि खइले नइकनी, कुलिन के मुँह में बाघी पर परि गए है। का करबे ए नइकनी, का करबे? तोरे नसीबी में यह बर्तन धोइब लिखा बाटे। बर्तन धोआओ, घारी गोबर कर, आ झाड़ू लगाओ। जैसे सबेर हुअत बाटे। हाँ, दिनौ नाई निकलत है राम दे। ई बुढ़िया, ई बुढ़िया कट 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 करे रही। उठ रे नइकनी, उठ बहार टार, उठ चूल्हा चौका कर। तीन तीन ठो सगी सगी पतोह ही मन्हन से नाई कहती भतारी काटी बुढ़िया। हाँ? का रे बनवरिया के माई, हे बनवरिया के माई, अरे हे बहिरी, सुने हरियन सुन। बहिर नाई बाटन, समझो कि नाई? हाँ, जब होत तब बहिरी बहिरी करे रहत बाटेव। का, इतना बढ़िया बिरयानी आगे रखा है, यका छोड़ के, आ तुहे हम ताकी तुहे, सड़ा हुआ थोबड़ा बाटे तोहार। अरे दादा, अरे दादा, रंग में भंग, ई बुढ़िया, बुढ़िया कहिया से यतना पसंद करे लागिस हमरे मोटकी पतोहिया के। लागत बाटे कौनो चाले चलत बाटी बुढ़ऊ। अरे त बुढ़ऊ जान लई अब जान तोहार, अगर हमरे मोटकी पतोहिया के फिर से कौनो गलत सोची तौ। अरे पतोह रानी, हे पतोह रानी, जब तोहार सासुड़ी कहते बाटी कि बिरियनिया बड़ा नीक बाटे, त दे नाई देती एक थरिया और खाई लिया। दे दे, दे दे, खाई लिया, या बहिनी, दे दे। हाँ जीजी, हाँ, जब अम्मा कहता बाटी, बड़ा नीक बना बाटे, त दे दे थोड़ बहुत और खाई लिया, और नीक लागत बाटे त खाई है। हाँ? अरे नाही रे पतोहिए नाही, अब भूख नाहीं बाटे, बाद में खा, बाद में। आज के लिए बस इतने रहा, इतना खाई लेन, हमरे पेटे में जगह ही रहा। अरे ऐसा कैसे सासू अम्मा, ऐसा कैसे? तोहका खाए के पड़ी, चाहे जैसे खाए का पड़ी। रुक जा, रुक जा, दीत बाटे औरो। अरे हे, हे कुर्चिए, कुर्चिए रे, हमहू ताक लियो, ई मरिया नजरिया घुमाई लियो। के औरा बाटे भूखे पियासे? तोहरे लोग खाए खाए जुठिया बर्तन कई के रखो, हम धोई माजी। आ हमरे मुँह पेट नाई बाटे, हम भूखे मरी भूखे। या बनवारी, बनवारी हम मुँह बउनू, कहाँ रहि गयो, कहाँ? यह जेरा कहत बाटे, तुहे गाड़ दीही जमिनिया मा। हे भौजी, माई के ना दे, माई के भूख वूख नाई रहि गए अब। हम्मे दई दे, हम्मे, हम्मे दई दे, दुइ करछुल खाई हम दादा। हम्मे बड़ा नीक लागत है तोहरे हाथे के बिरयानी सिरयानी। लावा, लावा दिया बड़की भौजी। खाई लियो, खाई लियो, हम्मे ललचुआ, ललचुआ सबके सब खाई लियो, दोहरौनी तेहरौनी खाए, खाई लियो। लेकिन याद रख्यो, याद, हम भूखे बाटेन, भगवान तोहरे लोगन के कब्बो माफ नाई करिहैं। ना उल्टा टांग टांग कुल बिरयानी तोहरे लोगन के निकरवाई ना, त हमरा नाम नाई का नाई। सही है कहा बाटे बहिनी, जैसन करनी वैसे भरनी, ना माने त करि के दियख, जन्नत भी है दोजख भी है, ना माने त मरि के दियख। काश, काश एन्हन से मिलजुल के रहतन तब आज हमहू बिरयानी के मजा लेतन हमहू, लेकिन का करी, का करी, मिलजुल के रह नाई पायन तब आज भूखे मरी भूखे। हे बड़की जीजी, बड़की जीजी लावा दिया, खाओ, तुहू खाओ, हमहू खाई, सब खाई लियो। आ जवन बचा कुचा हमरे सलोनिया खातिर, कलुआ खातिर रख दिया। आ जवन उबरा है वसे ज्यादा, तवन दई दिया कुकुर उकुर खाए, खाई लिया। हाँ? नहीं बड़की जीजी, नहीं कुकुर बिलार के ना रख्यो खाई के, रख दिया, रख दिया तोप ताप के, जवन रही ना हम बाद में खाई लेब, हमरे अभी भूख नाई बाटे, लेकिन बाद में लागी बड़की जीजी त खाई लेब। अरे दादा, अरे दादा, ठीक बाटे, ठीक, केहू के नाई दिया बाई। आ कहा त हमहू ना खाई, कुल तोप ताप के रख दी, अब तोहरे लोग दोहराई ली हो। अरे बड़की जीजी, ई तो नाई हम कहे बाटेन, कहे बाटेन जवन बची कुची तवन रख दियो, तवन खाई ला बड़की जीजी, खाई लियो। हाँ बड़की जीजी, खाई लियो, नहीं कुतैनिया के नजर बाटे तोहरा बिरयानिया पे, अब टूटा मारी। हेलो बहिनी लोग, भैया लोग, तो कैसे हो आप सब? ठीक बाटे हो ना? भगवान करे आप सब ठीक रहो, सही रहो, सलामत रहो, हंसत खेलत अपने घर में रहो। ये बहिनी लोग, भैया लोग, जे जे काल के वीडियो में कमेंट किहे रहा, वनिका वनिका नाम हमार बड़की जीजी बोले जात बाटी वीडियो में, तो सुनो ध्यान से आप सब। शोभा चौधरी जी, राहुल कुमार जी, साधना श्रीवास्तव जी, विनीता चौहान जी, आप चारों के तहे दिल से शुक्रिया, शुक्रिया। दिव्यांश यादव जी, सुप्रिया जी, मोहम्मद तारिक जी, मोहम्मद इरफान जी, आप चारों के तहे दिल से धन्यवाद। रणविजय सिंह जी, रोहित मिश्रा जी, बबीता सिंह जी, कादिर शेख जी, आप चारों के तहे दिल से शुक्रिया, शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया। राजवीर सिंह जी, उमा देवी जी, गोलू जी, अमन सिंह जी, आप चारों के तहे दिल से धन्यवाद। रेशमा दीपक जी, देव जी, गोल्डी निषद जी, शिव कुमार जी, आप चारों के बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। अनीता यादव जी, परशुराम कुमार जी, मोहम्मद आलम जी, आरती सिंह जी, आप चारों के तहे दिल से शुक्रिया, शुक्रिया and thank you so much बाबू लोग, भैया लोग, बहनी लोग। प्रियंका जी, आशीष सिंह राजपूत जी, गुड़िया वर्मा जी, सरिता चौहान जी, आप चारों के बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से धन्यवाद। मुस्कान चौधरी जी, ब्रजेश राजपूत जी, कलावती चौहान जी, सरिता शुक्ला जी, आप चारों के शुक्रिया, शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया। दीपांशी यादव जी, सूर्या प्रजापति जी, प्रियंका दुबे जी, तनु मिश्रा जी, आप चारों के तहे दिल से शुक्रिया, शुक्रिया एंड thank you बाबू लोग, भैया बहिनी लोग। शाइस्ता शेख जी, निशा राज जी, गोविंद मिश्रा जी, संगीता मिश्रा जी, आप चारों के बहुत बहुत शुक्रिया। आरती विश्वकर्मा जी, रोशन विश्वकर्मा जी, शिलावती प्रजापति जी, कल्पना जायसवाल जी, सरवन अग्रहरी जी, आप सभी के तहे दिल से शुक्रिया, शुक्रिया। बस बहिनी लोग, भैया लोग, इतने रहा कमेंट वाला ना, तो वीडियो